चलते ही भैया मैच देखे, कुछ लड़कियाँ हमरे वारी खेलत हाँ हमरे यहाँ ग्राउंडे मा, अन्नपूर्णा नगर के। खाली बैठा रहे, हमके चलते ही आज मैच देखे। चला तोर सबका देखाई एक ओवर हमरे हियाँ। हमा करौबे नहीं करी हैं, वैसे अब सधबे ना करत, खेला बोलब छोड़ दे ही, वैसे कभो कभार बस शौक के मारा जाइत है। चला डायरेक्ट वहीं चली ग्राउंड मा। अब जनते या ठंडी आई के बाद क्रिकेट के सीजन चालू है, और जब क्रिकेट के सीजन चालू है तो जितना लड़का मैच खेले वाले यहाँ ही ठंडी में भाग भाग आवत हैं। ओकरी बाद गर्मी में चला जइहें परदेस कमाए, अइहें यारी 2-3 महीना मैच होत खूब, मैच वैच आपन खेलत हैं। तो कऊ जने परदेसी वरदेसी वाले आवत तो बहुत जने शौक के मारा खेलत। लगभग लगभग अब खिलाड़ी वह टाइप के रह ना गा हाँ, बस खेला जात बा। अब तो छोटे छोटे बात पे तू तू मैं मैं मा है सारे, मार सारे, हर बात पे झगड़ा, नो ना होए, छक्के ना आए ने। अब सब ऐसन मैच होत बा, तो कुछ लड़के मैच खेलत रहे, हमारे है देखे। हम कहे चला एक ओवर तोहरे सबका दिखाई। हल्की हल्की धूप यह है। अब जैसे जैसे ठंडी बढ़े, क्रिकेट और जोरों शोर से बढ़े। और आरी बगल कहूँ भाई ग्राउंड ना है ना, सब जोत बोए ले हैं यहाँ, इहे हमरे हियाँ बा। तो लड़के दूर दूर से आवत हैं खेले, तो खेलत हैं। हम कहे चला एक ओवर तोहरे सबका दिखाइन देई, बैठा ही तो। खेले से पहले लड़के खूब नियम कानून के बात करी हैं। हे असहाय, हो असहाय, यस नाइन, अवस नाइन। लेकिन जैसन रच के कौनो बात होए, तुरंत तू तू मैं मैं शुरू, है सारे, मार सारे, हम मनबे नहीं करब। अब अंपायर झूठे लाग हाँ भाई, बताई, अंपायर के क्यों ना मानत? चिल्लो गोहर मचा के सब अपने डिसीजन ले लियत लड़के। अंपायर बस नाव मात्रा खड़ा है बस, नो वाली गेंद हुए देखत हिन, उहे दे दें भले। कि हमहू सब क्रिकेट खेलत रहे अपने समय में, शौकीन आजो वही, लेकिन अब हमरे सबके लायक, हमरे सबके टाइप के खिलाड़ी ना आए साथी संगति में के। अब सब नवा नवा लड़कियाँ हैं, ये अपन पूर होके आवत हिन, खेलत हिन। हमरे सब जब टाइम रहत तो ऐसे अच्छा मैच होत तो बैठ के देखे लगे, जैसे ही बदी बे दूसरे गाँव के लड़के आए हैं, खेलत हैं। दूसरे दूसरे गाँव का खेलते हैं, हमरे गाँव के यहाँ केहू ना, नहीं जौन बॉलिंग फेंकत है, नहीं एक टीम से खेलत है। अब खिलाड़ी फिलाड़ी हमरे सबके हियाँ रहिन ना गा। अब पहिले से क्रिकेट में खेल भावना रहू ना गए बा। हमरे सब खेलत रहे, अंपायर कह दे नो बॉल तो ठीक है नो बॉल, अंपायर कह दे वाइड तो वाइड, अंपायर कही छक्का है चौका है तो सब मान लेत रहिन। अब अंपायर की ऐसी तैसी, कौन अंपायर, कहाँ का अंपायर, झूठ है वहीं खड़ा रहे बस, सब चिल्लो गोहार के अपने डिसीजन ले लें। अब जे जे पैसा लगाए, उहे उहे बैटिंग करे, उहे उहे बॉलिंग करे। जे न लगाए, उ सबसे पीछे जाए, या तो बहुत तगड़ा खिलाड़ी हो। अब भैया, 12 खिलाड़ी में खेले वाले सबके पास थोड़ो पैसा बा, सब थोड़ो लगाए हैं, लेकिन बस लखने बा, वैसे बैठे रहत है। जब आउट होबे तबे नंबर लागे। तो हर गांव देश में बस ऐसन चलता है। अच्छा, हमरे सब जब खेलत रहे तो नियम कानून बढ़िया रहन कि ये आउट होइहैं, इनकी बद्दा नहीं जइहैं, इनकी बद्दा ये जइहैं, ये अठे नवे जइहैं। अब तो जे पैसा लगाए बा दौड़ के लिहिस बल्ला की वहीं लखत रहा, चाहे तू कितनो नीक खेलत हो। ये आउट होइ गया, आई गया ने। समकिया बा तहाँ ईंटा लाए खेलियत बा। अच्छा भाई, बहुत जगह ईंटा धै धै खेलत लड़के। जौन गिल्ली डंडा बा, ले आवे, ले आई, जाए ताई ससुर क्यों ना ले, उते ना जाए। अस्की तुम्हारा ईंटा बा, यहीं खड़ा रहत, यहीं गिराए दे, फिर धै दे। के चला एक ओवर आप सबका दिखाई दी इसे बैठे बैठे। ई ग्राउंड हमरे हियाँ भाई बढ़िया बा खेले लायक, और टूर्नामेंट हर साल होत है, अब की होए, एक गेंद बची रही है, न हुआ है ना, अपन खेल के तीर मार ले। बस, एक ओवर खत्म। चला, मिली था आप सबका अगले वीडियो में। तब तक के लिए बहुत बहुत।